देखो ललका बहिनी, गाँव मा हियाँ केहू के बतावे के नाय है कि हमरे सब के होई। आपन परिचय केहू बताए ना। और आज तो पूरे गाँव के मनई का चकमा पढ़ावा जाई, एक बात एका जान लियो। हाँ जिज्जी, हाँ, ई तो बहुत नीक सोचिउ जिज्जी। अरे जिज्जी, अपने सबका गाँव भर का है अनपढ़ गंवार हई, जाहिल जपाट हई। अब बतावा जाए सबका। अरे जिज्जी, अब्बे तो हमार बुढ़ऊ एकदम चकमकाई जइहें। चश्मा हऊ। आज तो चीन्ही न पइहें। अरे जिज्जी, हमें सुटवा उटवा पहिरे देखत रहे बुढ़ऊ हमार ना, तो जरी जरी मर जात रहे। अब उनके समझ में आए, आज हम उन्हें खूब चकमा पढ़ाइब जिज्जी। बूढ़ा बुढ़ऊ दोनों जने का। हे जिज्जी, हमरे सन कहाँ से आवा गा है? जैसे मने कि केहू पूछे, तो का बतावा जाए कि हमरे सब कहाँ से आवा गा है? अरे जाओ बहिनी, तोहरे सब इतनी भूल नहीं हो, 15 दाँव बतावे।